आजादी मिल गई, अंग्रेज चला गए, तो विक्टोरिया कौन काम? और वो अयोध्या में, तो विक्टोरिया क हटाओ हियाँ से। तो गुसाई जी के नाव पे अयोध्या एक तरह से समझो सांस लेत है, और ये बहुत बड़ी बात है। अब जयपुर से वैसे सफेद संगमरमर के एक मूर्ति गुसाई जी के बनि के आए और हियाँ लगाई दी गई, बैठी मूर्ति रही और वो घुटना मोड़ के ऐसे बैठा है जैसे अयोध्या जी हमेशा से, मतलब पता नहीं कब से, आस्था के केंद्र रहा और वह केंद्र होए के नाते यह बहुत मनई, तरह तरह के मनई आवत रहे, बल्कि बाहरी जे आए वनहू के कोशिश रहत रही कि अयोध्या में उनके कुछ हिस्सा लागी जाए या वनहू के कुछ असर अयोध्या दिखाए पड़े, लेकिन बहुत असर परा नाय। माने जब मुगल आए तो वनहू यह कोशिश किहिन, जौन सादत अली खां रहे, जब अवध के नवाबी उन्हें मिली तो वनहू के वह तो नाय कुछ किहिन, लेकिन उनके जौन और कर्ता धर्ता रहे वह सब कोशिश किहिन कि कैसो एका बदल दीन जाए। बल्कि कई जने तो अयोध्या का नाम बदले के कोशिश करत रहे, वो एका करबला कहब शुरू कइ दीन कि जितना मरे मुसलमान उन्हें दफनावा जाए यही इलाका में लाइके, और वो इलाका मणि पर्वत वाला रहा, वहीं ले जाए के दफनावत रहे। और जब वो ताजिया वाजिया निकरे तो वहू का मणि पर्वत के ठीक निचवे गणेश कुंड रहा, वहीं में ले जाए ताजिया सिरावत रहे। वो हम बचपन में देखे ही और हम ताजिया के साथे गए ही, लेकिन अब ई कुल खतम होइ गए। तो ई जब अंग्रेज आए तो उन्हों के कोशिश रही कि कैसो अयोध्या में उनके कुछ दखल बन जाए, कुछ उन्हों के नाव ले वाला होए, तो के नाव लेत? माने 1908 में करीब करीब समझो कि 120 साल पहिले एक मूर्तिकार रहे, मूर्ति बनावत रहे इंग्लैंड में, बहुत बड़ा आदमी रहे, बहुत मशहूर रहे, उनके नाव रहा हैमो थार्नीक्राफ्ट। तो हैमो थार्नीक्राफ्ट से कहा गया कि तू एक मूर्ति बनाओ और ई जौन मूर्ति है, ई अयोध्या में लागी। तो वह रानी विक्टोरिया के मूर्ति बनाइन, बैठी, कुर्सी उनके जौन आसन रहा, ओपे बैठी, संगमरमर के, सफेद संगमरमर के एक ठो मूर्ति वो बनाई के खड़ा कीन। अब जब वो बनावत रहे, वही बीचे में उनके कुछ तबीयत गड़बड़ भय, तो उनके जे एक जने असिस्टेंट रहे, उनके, जॉर्ज नाव रहा उनके, जॉर्ज हार्डी बनाइन मूर्ति। अब वो मूर्ति वहीं से चली के इंग्लैंड से, लंदन से अयोध्या आए। जॉर्ज हार्डी आए, वो ई पता नाहीं चल पावा कि थार्नीक्राफ्ट के तबीयत वह समय कैसे रही, वह आए पाए कि नाहीं आए पाए, लेकिन जॉर्ज हार्डी आए और यह मूर्ति के स्थापना भय और एका नाव दीन गए विक्टोरिया पार्क। माने सरजू नदी की ओर से दक्षिण की ओर चलो तो दाहिने हाथ पे ही परत। अब वो विक्टोरिया पार्क ऐसा रहा कि कबो कबो खुले, ओके टाइम तय कइ दिए रहे कि इतने बजे खुली, इतने बजे से इतने बजे तक मनई अंदर रहिहैं, ओकरे बाद निकल जइहैं। और ओका बनावे रखे के लिए कि सजावे उजावे के लिए फूल पाती लगाए रहे, तो बहुत मनई एमा काम करत रहे। बहुत छोटे के इलाका है, बहुत बड़ा इलाका ना है जौन ई विक्टोरिया पार्क है। लेकिन जब 1947 में आजादी मिली, तो ई बात भई कि अब जब आजादी मिल गई, अंग्रेज चला गए, तो विक्टोरिया कौन काम? और वो अयोध्या में, तो विक्टोरिया क हटाओ हियाँ से। तो बहुत दिन तक मनई यहर वहर लिखा पढ़ी किहिन, कुछ जने आंदोलन किहिन कि विक्टोरिया की मूर्ति हटे। तो अंत में जाए के एक जनी रही रानी शर्मा, वनहू वे बहुत सामाजिक काम वाम करत रही, वनहू हल्ला दंगा बहुत की, बहुत लिखा पढ़ी की। अंत में जाए के 1963 में ई भय कि विक्टोरिया के मूर्ति निकाल के हटाई दी जाए, जौन छतरी रही ओकर छतरी के थोड़ा कायाकल्प कइ दीन जाए, और जौन छतरिया अबहीं देखात है, जौने मंदिर यस देखात है, वस नाहीं रहा पहिले। तो ऊ ओका छतरी से मूर्ति उनके हटाई के बगली में एक ठो पेड़ रहा, वहीं ले जाए के धई दीन। बाद में ई भई कि ऊ मूर्ति लखनऊ के जौन स्टेट म्यूजियम है, उहाँ लइ गए और लखनऊ में वैसे एक मूर्ति और रही, तो दोनों मूर्ति साथ में रख दी गई। तो विक्टोरिया अयोध्या से विदा होइ गई 1963 में। अब ई भई कि का हुए, तो रानी शर्मा रही और बहुत जने रहे, सबके कहब रहा कि अयोध्या के जौन महात्म्य है असली, जौन ओके गुणगान किहिन, जो का स्थापित कइ दिहिन, तो तुलसीदास के वहाँ बहुत बड़ी भूमिका रही, तो एके नाव अब विक्टोरिया पार्क से बदल के तुलसी उद्यान कइ दीन जाए। होइ गए तुलसी उद्यान। अब जयपुर से वैसे सफेद संगमरमर के एक मूर्ति गोसाई जी के बनि के आए और हियाँ लगाई दी गई। बैठी मूर्ति रही और वो घुटना मोड़ के ऐसे बैठा है, जैसे शायद उनके कल्पना में रही होई कि तुलसीदास जी ऐसे बैठत रहा होइहें, तो वो वैसे मूर्ति बनाए के भेज दीन। तो बहुत दिन तक वो मूर्ति हियाँ रही बैठी वाली, हम ओका बहुत दाईं देखे ही। तो वो मूर्तिया बाद में लोगन के लाग कि बैठी मूर्ति तुलसीदास जी के ठीक नाय है, और तुलसीदास जी खाली कितबिये नाय लिखिन, खाली रामचरित मानस नाय लिखिन, बहुत कुछ लिखिन। और उनके ई है कि वह संत यस रहे, तो संत मनई आशीर्वाद देत है। तो फिर दूसर मूर्ति मंगाई गए, जौने में तुलसीदास जी खड़ा रहे बैठे से। तो अब ई मूर्ति जौन बैठी वाली रही, जयपुर वाली, ओका हटाई के हुआँ धई दीन, जहाँ पहले विक्टोरिया की मूर्ति धरी रही, वो अबहियों वहीं धरी है। और वो हटाई के ओकरी जगह खड़ी मूर्ति लगाइन। कुछ दिन बाद पता नहीं केका लाग कि ई खड़ी मूर्ति ठीक नाय है, तुलसीदास जी राम के नगरी में केहू और आशीर्वाद दे, रामय जी के आशीर्वाद होए के चाही। तो तुलसीदास जी के आशीर्वाद वाली मूर्ति ठीक नाय है, उन्हें बदल के फिर से एक बैठी मूर्ति दूसर बनवाई गई और ऊ लाई के स्थापित कइ दीन हियाँ। तो अब जौन खड़ी वाली तुलसीदास जी के मूर्ति रही ऊ, जौन पहिले जयपुर से आए रही बैठी वाली ऊ, और ई तिसरकी, ये सब तुलसी उद्यान में है। एका तू मनई घूम फिर के देख सकत है। ई जौन गोसाई जी के यह पहली मूर्ति लाग रही बैठी वाली, ओमा गोसाई जी के दाढ़ी रही। अब जितना जने कल्पना किहिन गोसाई जी के, देखे तो केउ काव रहा होई उनने, और वह समय कुछ उनके चित्र उत्र बनावे के हिसाबो नाहीं रहा, लेकिन कोनो चित्र में तुलसीदास जी के दाढ़ी नाहीं रही, अयोध्या में रही। और जौन दूसरकी बैठी वाली मूर्ति बनी, वहू के दाढ़ी, लेकिन जौन खड़ी वाली मूर्ति रही, उ जौन आम तौर पे जौन तुलसीदास जी के छवि बनावत है मनई, उहे रही, यानी उनके दाढ़ी नाय रही, जनेऊ पहिने रहे और धोती पहिने और हाथ उठाए के आशीर्वाद देत रहे। एक मजेदार बात ई है कि अब तुलसी उद्यान में आवे के कोनो टाइम नाय है, जेकर जब मन हो चला आवे। कोनो यस नाय है कि दुई जने डंडा लिए खड़ा है कि इतने बजे से इतने बजे तक खाली जाबो, ओकरे आगे पीछे तोहार एंट्री ना होई, घुसे न पइबो। एमा मनई बैठत हैं, आराम से बात करत हैं, सब कुछ है और एकदम हरा भरा है। मतलब इतने मंदिरन के बीच में तू चारों ओर नजर घुमाई लो, चाहे वो तिवारी मंदिर होए, चाहे और दूसर मंदिर होए, तो हर तरफ मंदिर है, मंदिर है। ओकरे बीचे में ई खुली जगह, एकदम जैसे समझ लो कि फेफड़ा होए आदमी के। तो गोसाई जी के नाव पे अयोध्या एक तरह से समझो सांस लेत है, और ये बहुत बड़ी बात है। ऐसे जौन न खाली अयोध्या बल्कि पूरे हिंदुस्तान के दिमाग में जौन गोसाई जी लिखि गए रामचरितमानस में, उ सबके लिए सांस ले एक तरह है। और उनके नाम पे एक ठो पार्क रहे, उद्यान रहे, इससे अच्छी कोनो बात होए नाहीं सकत। वह बैठा रहे कि खड़ा रहे, ई जो लोगन के ऊपर है कि वह क्या तुलसीदास देखे चाहत हैं, दोनों मूर्तियां यहीं अगले बगल धरी है।